जात तो है, मगर का लेके आए हैं? अरे बिटिया हो, या ये ले, यहाँ देखा, जो टमटमिया से हम जाबे? अरे बिटिया हो, जौन इनके रहन तौन लइके आए हैं। वैसे तो बड़ी बड़ी झोंकत हिन, और टमटमिया हमका लेवे ना आए हैं। का हो भैया समधी हो, देखा बिटिया हमार का कहते, सुना हो ऐसी। हे भगवान, बहुत गर्मी है, ये गर्मी पूरी दिमाग खराब हो गया है। कहाँ जाई, ये गर्मी में कुछ समझ में नहीं आवत है। कहीं के कुछ मौज मस्ती कैली भैया हो, बड़ा दिन हो गया, का बताई हो, समझ में नहीं आवत है हो, कहीं के कुछ। का बताई भगवान। ओ सुन कैल बालमू हो, सुन कैल बालमू, का चौरी गाली सुन कैला बालमू। गईला कमाए देहरादून हो, का चौरी गाली सुन कैला बालमू। अरे दिन भर घूमत रहा, रतियै में आवा, टहंगायु जान कही हमके बोलावा। बहिया सुतावा, बरी मिला था सुकून हो, का चौड़ी गाली सुन कैला बालमू। गईला कमाए देहरादून हो, का चौड़ी गाली सुन कैला बलमू। गईला तू छोड़ के बलमू हमके अकेला, गोदिया मा नाही देहा एकहू गदेला। कहिया तू अइबा सैया, माई बीत लागी गाव जून हो, का चौड़ी गाली सुन कैला बलमू, हो का चौड़ी गाली सुन कैला बलमू। का बाबू? का बेटवा? रोज इतना सुर में गाना गावत है, लगत है अगले जन्म में छिनरा रहा का? चुप, चुप। मारा भाई भड़ा से बिल्ड किया बे पानी। तोहरे समझ में नहीं आवत का हो? तू हमारा बेटवा है कि नहीं हो? हैं? पता नहीं। पागल कतौ के। चल जा घरे, भाग। का सारे इनका का बताई हम? अरे सुकून से गवाई नहीं देते न इनका, कुछ समझ में नहीं आवत। गनवा गाँव पहाड़ हुई है, पल्ला हुई है। चला, खैर कौनो बात नहीं ना, चली कहीं आराम कैली भैया हो। अब भाई खेते में जाए के है हो, हमरे कुछ समझ में नहीं आवत है हो। अरे माई रे। तो भैया। हाँ। सड़ुआइनिया उड़ुआइनिया है कि नहीं? मार सारे भाई ना, सड़ुआइनिया के चक्कर में जाता है। बस भैया, रोक दे भैया, बस, बस, पहुँच गया भैया। पहुँच गया हो? हाँ भैया, पहुँच गया। उतरबे अब कि पंडित पूछावे पड़े? नहीं, अबे यहीं उतारे। उतर, उतारे यहीं, यहीं। उतर। ससुर कह दे यहीं उतारे। उतर, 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 उतर। उतर यार, जल्दी उतर। उतर जा यार। ए भैया, ए सुना। तू जेठौत लागत है, दूरी दूरी रहा। दूरी दूरी रहा? हाँ, नहीं लबर लबर के हुआँ चला जा। तो यहीं खड़ा रही हम। नहीं, हुआँ चला, चला, मतलब छुआ दिन दूरी रहा। चला। नहीं तो पता है जितना तो भाड़ा पाउबे, उससे ज्यादा लड्डू बांट देबे तू। हाँ यार, ये बात सही है। हाँ, बड़ा फायदा करावत है यहाँ। ठीक। का तो यार, तू का ऊपरा देखा था चश्मा लगा के? नहीं यार, चश्मा लगावत ही ना। हाँ, चला। चश्मा ना लगाओ यार, निक कैसे लागत, बता, समधिरी से मिले क्या यार? अरे वाह, चला भाई, तोहरे काम। मैं लगता समधी भैया का पौड़ा आयो। अब हम का जानी, मिला तू जाना, हमका का पता। का सो, समधी भैया उठबे? हे बेटवा, जा खा लिया हो, हमरे अबे भूख नहीं हो, अबे हम खेती से आई जा, जा, जा खा ले जा हो। मेंटलिया है का यार? अरे यार, उठबे यार। ये है हो, जगावत है। अरे भैया, समधी भैया, अरे राम, राम, राम। आवा, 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 आवा। आवा भैया, भैया। और समधी भैया, का हाल बा? एकदम मस्त बा। मस्त बा भैया। आवा भैया। जय राम जी। बैठा, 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 बैठा। बाढ़ है। बैठा, बैठा, बैठा भैया, भैया। बैठा हो, अब भाई जो ना है हमरे ये टूटही खटिया बा हो, जल्दी बैठा भैया हो। बैठा, बैठा। अरे यार, तू खड़ा रहा यार। बैठा, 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 बैठा। कहो, हमहिन जेठउत है, तो हमहिन खड़ा रही। का भाई, हम खड़ा ही रहब। नहीं यार, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। आवा, आवा, एक कटिया। बेटवा, बेटवा हो, ए बेटवा हो। अरे का जानी कहाँ चला गए, हम का बताई। तई भैया चप्पलवा छोड़ा हो, तनी के हम लाई कुर्सी उर्सी हो तोहरे सबके बरे। अरे भैया निचवा रखा यार हो, हमका देखात है हो, समझत है? दादा, ले इहो ले जा। ई का बा हो भैया, समधी है रे, ई का बा लेके आया तू? अरे मुर्गी के अंडा यार। हाय भैया, इतना बड़ा मुर्गी के अंडा हो, कैसे होत हो? अरे तो हिनमाना यार, देखात तो आ, कहा था का बा लेके आया। जौन हा तू हमका का हो समधी भैया हो, हमरे घरे आया तो फुटहा फुटहा हेलुआना लेके आया हो। अरे यार, तो छोटकवा दमदवा यार, काहे मारत हा ओका? ई हमका ऐसे देखावत हो, हम डेराइ गए हो, समझत है? अच्छा, जा लेके आओ, बैठा पहले, जा। ई सारा सारा हेलुआना लेके आया हो, समझत है कि नहीं? बकलंडी यहाँ लगा था समधिवा हमारा यार। जनाता है, हम तो पहले न बताए कि मेंटलियाना। हाँ यार, ऐसे तो पता है, उजबंका उजबंका है यार, जैसे लगा 15 का हंस यार। के घरा में ये अकेले है का? आहा, आहा, एक ठी आहा, छोट के है। छोट के है, बहुत अनुवादी क्या है? हाँ। बहुत कुलहरी है यार। अच्छा। हाँ, वो बियाह में आ रहे भाई, वो देखे रहे, बहुत कुलहरी है यार। देखाया आज, बहुत देखित कैसे है। बहुत कुलहरी है यार। हाँ। समझ में नहीं आवत है। अरे राम रे। अरे बाप रे। तो बताओ समधी भैया हो, कैसे चले है भैया हो? अरे पतोहिया लिया जाए आए ही। अच्छा, पतोहिया लिया जाए है? हाँ। अच्छा, ला भैया पानी बेटवा। ए, तू एक अतिया बताओ। ला भैया पानी वानी। ओए चला। अरे भैया हो, तो समधी गेहूं वहूं काट ले हाँ भैया? हाँ, गेहूं मड़ाए लीन। हाँ? मड़ाए लीन। तो और बताओ समधी भैया हो, का हाल चाल बा? हाल ठीक बा, बस। तो समधी भैया, अरे कई जने आए हैं? अरे चार जने आए ही। ला भैया, पानी वानी ला भैया, ला। तो ये कहती लाओ, हम का करी? अरे बेटवा, रोवा जिन बेटवा हो, तोहरे दीदी चली जइहें, कौनो बात नहीं ना, फिर लिया आऊ बेटवा हो, समझत है, द्या इनका सबका पानी वानी हो। कहो समधी भैया। भैया। मत समधिनिया ना देखाती है यार। अरे भैया हो, समधिनिया जौन है, का बताई, अब जनते यहाँ 60-70 साल की उम्र होती है हो, लेकिन समधिनिया छोड़ के हमका चली गए, का बताई, हम अपन दुई लड़का जियावत पड़ा ही हो। समझता हो? अब का बताई भाई, ऐसे अपने हाथे करी तब भाई, का करी अब? अरे यार, बियाह में तो जवान रही, देखे हमारे। अरे भैया हो, ई तोहरे लड़का बा का, का हो गया हो? ए, चुप, चुप, चुप। का कहा था? हमका इनाम वाला जाए। भाग ससुर, इनाम वाला नहीं है, खाएगा। ससुर खा ले, नहीं मेहरारू न पउब्या। ना, ना, हमका मेहरारू चाही। खा सारे का। हाँ। भाई, समधी हो, ई बतावा तो है, लड़कवा ई कैसे यहाँ है, रोवे लाग भैया हो। अरे कुछ नहीं यार भैया यार, बस वैसे जो ना। हाँ। वैसे यार। अच्छा भाई, वैसे। चला, कौनो बात नहीं भैया हो, वो, लेकिन पानी पिए के बढ़िया है ना हो। का यार, तोरे खिया और कुछ नहीं, कुरकुरे ले आया, पानी पिएगा। भैया हो, समधी का बताई, गरीब मनई यही भाई, हाथ जोड़ के कहा कि भाई, पेट आगे है हमरे हो। हाँ, हमारे तो पीछे आएगा यार। अरे भैया, समधी हो, तोरी सबसे हम गरीब यही हो एकदम। अरे यार, चला यार, पानी उनी पिया यार, आवा। पिया भैया लाओ, हो। विदाई उदाई करा, हम जाई यार। हाँ भैया हो, हम सहेज के आवत ही हो तनी के। अच्छा, सहेजे हो जे यार। बहुत बढ़िया माल है। जानता है, ए बेटवा, जा, अपने दीदी के जब तैयार हो जाए हो, उनके ससुरे वाले आए हैं, लिया जाए हो, जा, जा, जल्दी कर तैयार हो, हमका बेरा नहीं खेत बनवा जाए क्या हो। यह यार कुल्हरिया रहा नहीं। ये? हाँ, जो अभी ना रहा नहीं। ये कुल्हरिया ये बा यार। हाँ, बहुत कुल्हरिया है। तो भैया हो, समधी। जल्दी करा यार भैया यार, जाए क्या है यार, शांत समधी। भैया हो, रुका यार, ठीक है, कुछ खाना होना खाए ले हो। खाना होना जिन खियावा, चली घर। बहुत देर होती है भाई, हमार गाड़ी लगन बुक किया है यार, जल्दी कराओ। अरे भैया मेहमान हो, तई बैठा रहा हो, तू जो ना यार विदा करता ही हो, ये तो बिना बताए यहाँ तू सब केहू हो। बिटिया, ए बिटिया, आवा। और हमहू चला यार। आवा हो। गिरा दो। काहे खातिर बुलावत हा? अरे बिटिया हो, तोरे नैहरे ससुरे से आए हैं, देखा लिया जाए हो। तू का देखत हा, तोहार पतोहिया या हो, ओका तू ऐसे झांकबे हो। यार भैया, वो का है ना समधी भैया, आजकल पतोहिया बदल देत ही। नाही हो समधी भैया हो, हमरे एक्कै ठी बिटिया बा हो, का तोका हम पड़ोसी के बिटिया बिदा करब का हो? अरे यार, तू यार गलत समझत हा। हमार पतोहिया देखी नहीं, ऐसे लेके चला जाई का, तू बता, बता। अरे हो, तोहार फर्ज ना बनत हो, ये इनके जो ना तोहार लड़कवा ऊ देखे हो। लड़कवा का देखे, ओकरे सहूर आए, दमरी भरे गए। नहीं यहाँ हो, समझत हा, जा बिटिया, तोहरे ससुरे वाले आए हैं, जा लिया जात हैं, जा चली जा। जात ही बाबू, तू बनाए के आपन खाया। अब का करी बिटिया हो, हम भाग जोन है तोहरे अम्मा जोन यहाँ भागिन गइन, का बताई हम। अब आपन दुनो हम और तोहार भाई उहे बने के पोए के खाब आराम से हो, समझती है, जा तू। जात तो है, मगर का लेके आए हैं? अरे बिटिया हो, या ये ले यहाँ देखा, जोन टमटमिया से हम जाबे? अरे बिटिया हो, जौन इनके रहन तौन लेके आए हैं। वैसे तो बड़ी बड़ी झोंकत हिन, और टमटमिया हमका लेबे ना आए हैं। का हो भैया समधी हो, देखा बिटिया हमार का कहते, सुना हो ऐसी। भैया टमटमिया भले है, आराम आराम चलू, हवा लागे खूब निक के। ई तीन गोड़े खोद कहाँ उलट जाए तो का कहते, हमारे कहाँ गोड़ हाथ टूट जाए तो का करबे हम? अरे तो हम वही बैठा रहब ना। हाँ, प्लास्टिक का लगवा दो, चल ना पउबे कहाँ, फिर होई गो हमार नरकई है। नाही, कुछ ना, कुछ ना, कुछ ना, चल, चल भाई, चल, चल। अरे हम ओसे ना जाबे, हम ओसे जाबे जो चार गोड़ होत हा। अरे बिटिया हो, कौने गाड़ी के चार गोड़ होत हो? फॉर्च्यूनर के बाबू, फॉर्च्यूनर के। अब का जानी बिटिया, हम देखत या, हमका का पता मनई हो। अरे तू लबर लबर हुआ कहाँ जाता है? मुझे जेठाऊ दे हा। हम कहते हैं दुल्हनिया। अरे जेठाऊ दे, हम तो मिठाई खिया पड़े बही। ई बात ये है। हे मुझे ना। का हो भैया समधी हो? चला यार, हे मुआ हो। ई यार तोहार लड़कवा आटे हो। नाही, आ वो ड्राइवरवा यार दूर के जोन लागा था जेठौतवा। अरे यार, एका कह दे हो, कई दूरी जा बिट्टी। अरे वही में रहा यार। का हो? अरे भैया। दुल्हनिया देख ली तनी दादा। अरे चुप रहता है यार, ता भला भाई। चार गोड़ भैंसी को होता, उ चार चक्का होता उ। हाँ, वह जो चार चक्का होता। आज तो चला ले आउबे, ओकर बिहान ले आउबे, आज टमटमवा से नहीं चला। का ए भैया समधी हो, बिहान तू आज तू लेके चला जाबे, बिहान तू फार्चूनर लेके आवे कहत है, का बिहान हम पड़ोसी के बिटिया से विदा करब का हो? अरे यार समधी भैया, ऐसे नहीं यार, फुसलावत है यार। अरे यार समधी भैया हो, का हमार बिटिया तोका लड़िका देखात क्या हो, तोका न समझ में आवे चाहिए कि हम बड़ी गाड़ी लेके चली? अरे यार, गाड़ी आ यार, तिन्नी की गाड़ी आ। बिटिया, यहीं पर से चली जा, आराम से जा, जा चली जा, जा। अरे चल। चलबू? हे चुप, बैठा रहने, एक पड़ाका देब भाई हम। जा बिटिया, तैयार हो जा, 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 तैयार हो जा। हम आए ही ना। जा, जा हो। लेकिन समधी भैया, एक बात ध्यान दे रहा हो कि जोन आए, अब की जब बार आया ना तू ले जाए, बड़ी गाड़ी लेके आवा करा हो, समझत हा? आज के जमाने में सब बड़ी बड़ी गाड़ी लेके आवत ही हो, समझत हा? हाँ, नहीं, अगली की बात हम विदाई ना करब हो, समझत हा? हाँ, बैठा रहा इसे, विदा करब। अरे यार। बतावत है। देखा, ई काजी कहे हमका बोले द्या। चुपे बैठा रहा तू। भाई भैया खड़काए चली चलती भौजी। ऐसे खड़ा रहा। आवा बिटिया निकरा हो, चला भाई समधी, अरे हो, अरे माई रे, अरे भैया हो, आवा। ऐसा है ना? हाँ भैया। यही बिना तोहार मेहररुआ भागिन गए, हमार समधी नहीं आ। का करी भैया समधी हो, हम बुढ़ापा मनई यही भैया, जानता है। अरे यार, जा, आए रहे। जा, जा भैया हो, जा। चला भैया, चलो, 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 चलो। हाँ जी भैया, चला समधी भैया हो, गड़िया लगा, चला हो, चला, आवा, आवा। पिछवारे बैठ जा, पिछवारे। बैठा भैया हो। जाओ, जाओ। जा भाई। बैठ, बैठ, जल्दी। जिन्ना रोवा बेटवा हो, फिर तो आज दीदी आई है। अच्छा भाई, समधी हो, कब आओगे लिया जाए हो? हाँ? अरे हम बतउबे कब अउबे ना भाई जी ना आया। अरे यार, कम से कम 15 दिन बरे आवे जा हो। हाँ, हम बतउबे, हाँ? हम बतउबे। चला भैया हो, भैया ड्राइवर, भैया चला। हाँ, हाँ, चला। चला, पकड़ा। अच्छा, पकड़ी? हाँ भैया हो, जा बिटिया आराम से रहू, हाँ? तोका कौनो तकलीफ होए तो बताऊ, ठीक है? जा सही बाबू, जा तू बनाया खाया, जा ना कबो ने बनाया खाया। अरे बिटिया, ऐसे काहे बोलत या हो? एक भी तो बेटवा बाई he लेके पड़ा रहा हो, देखा तोहरे याद में रोवत है हो। जा भैया हो, चला। जा। जा, जा, जा।